सुबेरे का बताई, दिमाग खराब होइ जात है हमार। एक तो बप्पा कहि देत हैं, "जाओ, दिन भर रखाओ आम।" हम का रखाई आम, यक्को आम तूरे न देब सारे, बहुत कमीना होइ गया है। लागत है पेटवा में दर्द होए, और खड़े खड़े आम रखा रखा कुल गरम हो जात। रतिया में सोइबो नाहीं करे न। आम रखावत हो? रखाई तो है। अब्बे वहाँ लेके गवा है दुई ठो। कौन है? कौन लेके गवा? के लेगा? इधर सुनो, जाओ तो खाना खाए का, हम रखाई थे। जाओ तो खाना खाओ, अब हम खाबे ना, हम रखइबे। नहीं, जाओ खाओ। नहीं, हम खाब ना, आज हम रखइबे। यक्को आम हमरे रहते हुए कुछ छुई ना सकत है। अरे, तब भी लेके गवा है, बस चार पांच आम वो तूर ले गवा है। ये काम कहूँ देखात ना, ये कहूँ टूट हुआ है। टूट हुआ, अब एक झोरा में लेके गवा है चार पांच। के लइगा? के लइगा? हमार बगैर पूछे के लइगा? अब सुनो, तू जाओ खाना खाओ, भूखा नहीं हो तब हम जाई। तब तक हम जाओ, तू खाना खाए हो, तब तक रखाई। ठीक है? ठीक। हाँ। जाई। मतलब जाई तो है, हाँ। लेकिन ये बात जाने रहो। हाँ। एक आम टूटे ना। तुसे ज्यादा फिकर है हमका। अब एक आम टूटे तू कहा था, यही एरिवा में, ये पेड़वा पे हन, कौओ चिरई हमें देखे डरात हैं। उन्हों गाँड़ एक वो टिकी है ना, ठीक है? एक चिरई तक पर न बैठे, कौआ तक डरात है। अब मनई, ठीक है, जाओ, अगर एको आम कोई तूर ले तो बताओ, जाओ। आओ, आम रखाओ, रातियो के नाय सोएन, नौटंकी देख देख के हल हन। अब दिनों में हम आम रखाई कि सोई कि नौटंकी करी। आप बताई, नींद तो बहुत जोरात ही। उंघाए उंघाए गिरे से अच्छा है, का करी। बड़ी जोर के निंदियो आवती, अम्बवा सब लाग है कि कोनो। बप्पा पता नहीं का करत हैं घरे, आ जाते तो एको बार जौन है अम्बो ही देख लेते कि लाग है कि नहीं। हमहू चला जाते हैं घरे, कुछ खाए होते, नींद बड़ी जोर के लाग है। रात भर नौटंकी देखेन है, दिन भर नौटंकी करी। ए, ए, सोए गयो का हो? नाही बप्पा, सोया नाही। सोए नहीं है? नहीं, सोवत रहो, बताओ, सोवा नहीं है? का कही बप्पा, रात का चले गए ना नौटंकी देख के, बहुत नींद आवत ही। हम जाइते घरे खाए के सोवे, अब तू रखाओ आम, हमरे बस के नाही, हम बार बार रतिया भर का करत हो? रतिया भर का करत रहे? रतिया भर का करित, का है बप्पा, नौटंकी देखत रहे। आ ये डेंगिया में जो अमवा लाग रहा 15-20 दिन का होगा? बप्पा लाग तो है, देख लियो। अभी 1 घंटा पहले आना तब लाग रहा, अब नहीं है। कौनो तूर लइगा होई सार, हमका नौटंकी रात भर नींद आवत रही। तो सोई हो, सोई हो। अरे? हमका घरे जाए के, हमका रोटी खाए के, हम सोए जाबे, बस बता दे। रखाओ तोहार आम है, तू रखाओ, हमका लिख न देहो एको बीघा। का तोहार ना है? जाओ फिर, जाओ, जाओ घरे, जाओ। अब हम पर हम जाई तो है, लेकिन एका जाने रे, एको आम हमरे गए बाद में टूटे न बप्पा, ने हमार नाम न लगाए, एका बता दे। तुरवाए दिहे है 40-50 आम, अपने हम देख के ना सुबेरा लाग रहा। और तुरवाए देवे है। अब जाओ। जाइत है, एको आम टूटे ना बप्पा, जाने ना टूटी, ना टूटी। तुसे अच्छा रखे बे। ये कौआ जाइत रोटी खा। हाँ, जाओ रोटी खाओ जाके। जाओ। या सारे इनका आम रखायो कहन रहा और पूरा आम तुरवाए दिए। बहुत हरामी है साला। आवत रहे इनका कही गन रहा आम रखावत और कुल आम तुरवाए दिए ना बतावत है। एको आम नहीं देखात है। जहाँ जहाँ लाग रहा तो दूसरे आम लगा रहा, तहाँ वहाँ तीन आम दिखात है। ये इनको समझ में नहीं आवत है, एकर या तो एकर मंडी पर तूर ऊर के भेज दे। का बताई, एको लड़के हैं सब बहुत हरामी है। चलो भैया, आई खाओ बैठी छाहे बढ़िया। अब कोई आई वाई तो बतायो भैया, कोई बस जल्दी आम था, जल्दी जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल। अरे, अरे, रुक, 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 रुको, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। तुहीं रोज अमवा तूर लेके जात हो हमरे में से। हम ना होई, वाह हुआ है। के हुए? वाह, वाह गया है एक जने। तूने पूरा अमवा हमार तूर डारो दी। लड़का को हमरे बेवकूफ बना के तुहीं अमवा तूरे हो। अरे वाह, वाह, हम ना होई। के हुए? अरे वाह, एक जने फलाने। फलाने यार? हाँ, हाँ, वही हुए। हम ना होई। रोज रोज तुहीं आम तूरे हो है। हम ना तूरे। लड़का हमार हो नौटंकी नाच देख के आवत रहा, सोए जात रहा। और तुहीं तूर लेके गए हो, इतना आम के तूरा है, इतना आम? ये सब हम पकड़ लेके आओ, नहीं हम तुमसे लेबे आम। लियो। हाँ, चप्पल निकालो, बैठो और जाओ उन्हों को पकड़ लेके आओ, नहीं हम तोहार चप्पल ना देबे दोबारा। जा पकड़ लेके आओ। हाँ, अब चप्पलो नहीं देबे। ये आम तूरत रहे रोज रोज, रोज रोज यही आम तूरत रहे। हमरा पकड़ के हमको पकड़ाए दियो। लियो सेठ, यही हुए। इधर आओ, अब हमें कहाँ तू लेके जात हो रोज रोज? हम नहीं, यही हुए। यही हुए, ये कहा था तू आओ, तू कहा था यही हुए, यही ढीला मारत रोज। ये ढीला मारत है? हाँ, ये आओ। अब तू बताई खबर। हम कहाँ मारे हैं? तो इतना हो तो पहले ढेला भाई मारे रहा तो हमें बता दे। हम ना होई, तू ही हो। मैंने एक बोरी आम लाग रहा, के तूर लेके गा? दू जने मिलके लेके गए हो है। यही लाग छोड़ दे, बाकी सब ले गए। वो देखो ढेला पर है, ये देखो। वो देखो, बेवकूफ बनाए हो। तू तूरे हो, हम का तूरे हो? नहीं, तू ही तूरे हो। तू ही तूरे हो। अबे मारो, मारो, ऐसे थोड़ा ना मार दे हो। अपना तूरे हो। तू ही तूरे हो, इनका समझाओ ना तो इनका मारवा दो। अब तू हम मारवा दो। दू जने लाए के हमारा आम दो। हाँ, लई हो। हम ये सब कुछ नहीं जानते थे। आम लाए के हमें दे दो। ठीक, कल ले लियो। कल का है? वो सब आम ही लगाऊ। जस रहू बाढ़ी अभी। ना, ना, अम्बिया तूर लेके गए हो, का पे हो वहाँ? बड़ा होता है, खाती हो, अतने बड़े बड़े आम होते हैं वहाँ। अतने बड़े बड़े, अतना मोट मोट, अतने बड़े बड़े। अरे तो बड़ा बड़ा होता है, हमें थोड़ा ना देते। मालदहवा वाला आम हुआ, तूर ले गयो अम्बिया, अम्बिया। का पे तू वहाँ? बस, ओके लेके आओ, एक एक आम सामान जहाँ जहाँ लाग रहा, तहाँ तहाँ लगाओ। चलो, बहुत लगाओ का। हाँ, उठा लेके चला गया वहाँ जैसे अम्बिया रहा, वैसे वहाँ लगाओ। पकड़ के आपन उठो बैठो। आओ, पकड़ो। ये कौन मेरे काम पकड़ के? आपन आपन काम पकड़ के उठो बैठो। 99, 100, एक, दुई। ये कौन है के गिनथो? 580 पहुँचा दो हमर। 1000। 1000? 1000 उठक बैठक मरी हो दंड। अबे एक से तीन भवा है। उठो बैठो भाई, और 104, 105, 106, 400। आम जतना है, कुल लाके हमरे घर धइ दियो। हाँ। ऊ दंड तोहार खतम केहन, जौन मन लगावे केहन रहा। हाँ। लेकिन लाके ऊ कुल आम हमका दे दियो। कितना लेके हो? तू लेके चला गया है, तब फिर लेके आई लगाई, अब तो खाए डाले हैं। वो तो हम तो एक बोरी आम खाए लियो। हाँ। अब तू एक दिन थोड़ा ना तुरत रहे, रोज रोज तुरत रहे। तू खाए लियो हुई? हाँ। ये तो भाई गलत काम है। चलो ठीक है, आज तो छोड़े देत है, आज के बाद, आज के बाद हाँ। दोबारा आम के नीचे ना आयो। ठीक। तो जितना आम तू, हाँ, ये एक आम नहीं छोड़े हुए हैं, हम झोरा खाए खातिर, और तुम बड़ा हो जाते हो, तो वहाँ डाली में ही छोड़ के खाए खातिर हो जाता। हम बड़ा हो जाते कि हम बड़ा हो जाते? अरे भाई, बड़ा हो जातू, तू तो, तू तूरे लायक हो जातू। नान मुने खाओ। तो छोट अच्छे हैं, जब तूरा है तब यही मेरे के किया हुआ है, तो बड़ा हो जावे तब का करियो? तू तो बोले हो ना, तोहरे ऊपर तो खोपड़ी सवार है। आज ही रहते ही देखो, पूरा कड़वा गिरवा दिया हम। तब तो दुइ जन को खोपड़े यक्के में मिलाए के ऐसे ऐसे खट खट लड़ाई बस। ठीक है, देखो हम अब दोबारा आई गई हूँ पेड़ के नीचे हमरे बगिया में। अपनी देखो आज। चलो ठीक है, जाओ अपन चप्पल ले लियो और निकल लियो। आज के बाद है ना आयो ना, अब आज तो अपने पूत का बताए आवे दियो। अबे आवे दियो, उनका भेजन है खाना खाए के ना, आवे आज उन्हें बताई थे। आवे आज हमारे पूत तो बताई उनका। आम तुरवा दीन। एक बोरी बताओ आम होता है, तो आम झोरा खूब बनत, भंडारा हो, सब आम तुरवाए दीन। आज बताइए, चले गए हैं। ए, उड़ गया तेरे हवा के झोंके। का बा पप्पा? का बा? का बा? कुल अमवा तुरवा दो, दुइ जने आए रहा, जे तूर लेके गए रहा, उनका पकड़न। पहुँचते कन जो रोटियां खाए घर से आना निकाल लियो, चैन मिल गया तुम्हें? चैन मिल गया। जैसे हम अमवा रखावत रहन, तो का भेजे, हम बैठे, जैसे वो करता पाए रहे, आए पीछे से हम तूरे। बाप को नहीं उठाए, गड़मड़ाहा कह देते न। हाँ, तो अमवा तुरवा दो, तो गड़मड़ाहा कहीं दे हो। चले आए हो। रखाओ अपन, हम जाइत है घर द्वार छोड़ के। ठीक है, ठीक है, जाओ घर द्वार छोड़ के। सारे अबे ब्याह नहीं किया ना, इतना धमकी दे दे, ब्याह कर देबे तब का हाल होई? रखाओ, हम जाइत। जाओ, जाओ, तोहरे ऐसे लड़के बहुत आई हैं, दोबारा निकाल दे। चल भागो। जाइत। ठीक है। आई गए।